कल एक जने ड्यूटी से आए, हमें बड़ा खुश लागे, हम कहेन, "अब मौका पे चौका मार दी।" हम कहेन, "बाबू।" तो कहते, "का?" हम कहेन, "ले चलो, हमें कहूँ घुमा लाओ।" तो कहते, "कहाँ चलबो?" हम कहेन, "लागत है ले चलो।" हम कहेन, "ले चलो, हमें बीच पर घुमा लाओ।" तो कहते, "बस इतनी सी बात, तो पहले बतावे के चाहिए।" हम कहेन, "आप घुमा ला ना, बता दिए।" तो कहते, "ठीक है, चलो, रात है, सो जाते हैं, सुबह ले चलूँगा।" हम कहेन, "ठीक है।" अब मार उच्छर माछर, रतिया में निंदियो ना आए, गएन रतिया में सबका बता दियन, हम सुबेरे जाए थे बीच पर। और सुबेरे पछलहरे 4 बजे उठी गएन, मार लीपा पोती, लाली लिपस्टिक लगाए के एकदम टेंच बेंच। सुबेरे उठते कहा थे, "बाबू, तैयार हो?" हम कहेन, "हाँ, एकदम, देखो बाबू, एकदम तैयार हम।" तो कहा थे, "चलो जल्दी तलौ में, नहीं भैंसिया आई जइहैं तो नहाए ना पैबो।" अबहीं तक तैयार बैठी हैं, बीच पर ना जाबे।